जाओ भाई, रुक जाओ, चेक करने दो। डिस्टर्ब मत करिए भाई, रुक जाइए, देख रहे हैं, जैसा होगा बता दिया जाएगा आपको। ओ, कितना आ रहा है? नहीं सर जी, यहाँ पे तो बहुत लूज आ रहा है थोड़ा। लूज आ रहा है। थोड़ा हार्ड करना पड़ेगा। चेक कर लीजिए, चेक कर लीजिए। अरे पैसा है मौसिया, मौसिया हमरे आए हैं, पैसा ले लो आप। मौसिया? हाँ। वाह, वाह, वाह रे, वाह रे मुरारी भैया, समोसा तो का लाजवाब खवाया यार, एक नंबर समोसा है भाई। तब भेलई भाई, जनते हो इनके समोसा मजेदार ही रहत है। वो तो बात सही कहो भाई, समोसा तू खवाई दियो, समझो आत्मा तृप्त हो गई। एक महीने के जीव लबल लबल लाग रहा कि भाई कौनो मेर खाई ले, लेकिन आज तू खवाई दियो। अरे खाओ, खाओ, दबाए के खाओ। जैठू मना कहा है, तैठू खाओ हो। आज पैसा कमी नाहीं है। पैसा कमी कौनो नाहीं है यार, बस साथे कमी है। तोरे साथ हित नाहीं मिलत है ना, चक्कर ही है, सब फराड मिल जात। अब जनते हो, हमार तोहार दोस्ती के मिसाल ही पूरा क्षेत्र देत है। हाँ, सही है। भेलई और मुरारी जस दोस्त मिलब आसान नाहीं है कलयुग में यहाँ। सही है भाई, सही है। एक रहे कृष्ण और सुदामा, हाँ। एक भेलई और मुरारी। बात तो सही कहे भाई, ऐसा ही पक्की दोस्ती होए चाहिए। कै रुपया भा भैया? अरे, का बात करत हो मुरारी भाई? मने पैसा का पूछत हो? पैसा हम्मे देखे तब तू का करे पैसा पूछत? अरे, पैसा हम देत है ना, कै रुपया बा भैया? नहीं, नहीं, ए भेलई भाई, हैं? पैसा हम्मे दे दो, आज के समोसा हमरे तरफ से। ए, अब भाई यही तो बुरा लागत है हम्मे, समोसा खाए हम आए ना, इच्छा हमार रहा तो पैसा हम्मे दे दो। तब वह तो कही थे, दोस्त हो हमार, तोहार इच्छा भाई तो समोसा हम अपने तरफ से खवाई थे तुम्हें। ए, फिर वही बात कह लियो, तू कहियो दूसरे दिन रखो, आज पैसा हम्मे दे दो ना, आज हम लेके आए ना तू का। नहीं, नहीं भेलई भाई, पैसा तो भाई हम ही देबे। ए, अब तू रिसियात हो, बात ही नहीं मानत हो, कहे थे पैसा आज हम्मे दे दो भैया। अरे बैठो आराम से, हम दई के आई थे, बैठो। अरे यार, तू बात ही नहीं मानत हो। चलो अच्छा ठीक है, तू ही दे दो। ले हो, पैसा ले। चलो बाबा, आओ चली। चलो। हाँ। चला जाए? हाँ, हाँ, आओ चली आगे। अरे मुरारी भाई, सिगरेट चली कि मसाला? नहीं, नहीं भाई, मसाला। ए चाचा, तनी दो ठो मसाला भेजो। हाँ, हाँ। ये लो, मुरारी भाई, लो रखो। आओ, इन लोगों से पूछ लेते हैं तो पता लग जाएगा। ओ भाई साहब, हाँ? ये बताइए हाँ, कि बताइए। इस क्षेत्र में कौन से गांव में सबसे खराब नेटवर्क रहती है भाई? हैं? सबसे खराब नेटवर्क? हाँ। अरे यार, ये दुनिया में आज तक हमसे जे पूछा कि भैया ये बताओ, सबसे अच्छा नेटवर्क कहाँ मिलत है जहाँ जाई वीडियो पिक्चर देखे, और तो पूछत हो सबसे खराब नेटवर्क। नहीं समझ पाए सर, आप बताइए। अरे यार, क्या बताएं, हम लोग टावर कंपनी से हैं ना, हम लोग टावर लगाते हैं एरिया में, तो भाई जहाँ खराब नेटवर्क है वहाँ टावर लगा देंगे, अच्छे से नेटवर्क रहेगा। और क्या? एक साहब, मतलब हम पूरा मतलब नहीं समझ पाए ना, आप का करे आए हो, ये बताओ हम। विस्तार से बताओ, हाँ। बढ़िया से। बताइए साहब, बताइए। देखिए भैया, हम लोग टावर लगाते हैं। हाँ, हाँ। और जहाँ नेटवर्क खराब है वहीं लगाएंगे। हाँ, हाँ। और जिसके जमीन में लगाएंगे उसको पैसा भी मिलेगा। हाँ? पैसा? हाँ। मतलब साहब, ये तो शहर में टावर लगत है, गाँव में लागी का? अच्छा छोड़ो, ये बताओ, तोरे एरिया में खराब है नेटवर्क का? अब हमरे एरिया में तो बिल्कुल नहीं चलता है, पक्का दुई मंजिल पे चढ़ो तब तो साला वीडियो प्ले होता है। हाँ, हमरे गाँव में नेटवर्क कुछ नहीं चलत है। कैसी है गाँव तहार? अब गाँव हमार तो बगले में ढोलपुर नाम से है। हाँ। का कीन जाए, सर्वे कर लीन जाए का? हाँ, तो पहले तो सर्वे करना पड़ेगा सर जी। चलो गाँव दिखाओ अपन। का साहब, मने चल जाई हमरे गाँव नेटवर्क? भैया, झन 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 चली, घर में बैठा रहो। ए चाचा, तै चूना दे, चूना दे, बस चली फट से, साहेब आइ गए ना। हाँ, पैसा काल देबे, खत्म लिखो, खत्म लिखो, खत्म। कैसे चलेगा भैया? क्या हुआ, नेटवर्क नहीं आ रहा क्या? नहीं सर, नेटवर्क नहीं आ रहा है यहाँ पे। ओ, बड़ी दिक्कत है तब तो। यहाँ पे एक टावर लगाना बहुत ही आवश्यक है। हाँ सर, बहुत जरूरी है। देखो साहेब, ऐसा है, हम तो आपसे पहले न कहा रहा कि हमरे गाँव में बिल्कुल नेटवर्क नहीं रहत है, रोडी पे जाओ कि तो छत पर जाओ, तब भाई चलत है। ठीक है, बिल्कुल कोई बात नहीं, परेशान मत होइए, इसीलिए तो हम लोग सर्वे करने आए हैं। जहाँ पे नेटवर्क नहीं है वहीं पे टावर लगेगा। तो साहेब, ई बतावा जाए, ई टावर लगइबो कहाँ? देखिए भाई साहब, टावर तो किसी के छत पे ही लगेगा, जिसका छत मजबूती से खड़ा हो उसी के छत पे लग जाएगा। अरे तो साहब, हमार छत बहुत मजबूत है, या इनहू के छत बहुत मजबूत है। अरे रुको यार मुरारी भाई, तू तो पहले न कोचो। साहेब, ई बताओ, जैसे मान लेन अपने छत पर हम टावर लगवाई दिहन, हाँ। तो वैसे हमें का फायदा है? हाँ, ये बात बताओ। देखिए भाई साहब, टावर लग जाने से बहुत ही फायदे होंगे। आपके एरिया में 5G network चलने लगेगा और दूसरे फायदा है, जिसके छत पे लगेगा उसको छत का किराया मिलेगा 25,000 रुपये महीने, और उसके बाद एक आदमी को नौकरी मिलेगा, उसका भी सैलरी रहेगा 25,000 रुपये। साहेब, तो हमरे में लगाई दो, माई बाप, हमरे छत पर चढ़ जाओ और हमरे में लगाई दो, बहुत नीक कोने पर नेटवर्क आवत है। ढेलई, ढेलई, हाँ? हियाँ आओ, हियाँ आओ, इधर आओ, इधर आओ। का बा? अरे हम कहा कि हमहूँ अपने छत पर लगवाए लियो, तूहूँ अपने छत पर लगवाए लियो। हाँ यार, बात तो सही कहा तू। दोनों जन के 50-50 हजार महीना मिली, अपन जिंदगी भर बैठ के खावा जाई हो। बहुत सही कहत हौ यार, यहमें स्कीम तो आज तक कोई देबे नहीं कि ना कमाए के जरूरत ना कुछ, फ्री फ्री 25,000 रुपया। हाँ, हाँ, बात करो, बात करो। ए साहेब, क्या हुआ भैया? एक काम करो ना, हमरे दोनों जन के छत पर आप टावर लगाई दो। हाँ साहेब। अरे रुकिए, रुकिए भैया, ऐसे नहीं लग जाता है टावर। पहले आपके छत पे जाके पैरामीटर से चेक करना पड़ेगा कि कहाँ पे नेटवर्क बहुत अच्छा आ रहा है, कहाँ पे नहीं आ रहा है, उसके हिसाब से टावर लगेगा ना। तो साहेब, चेक कर लो, वहाँ कौन देरी? तो आपकी छत किधर है? या साहेब, बगल। आपके भैया? तो हमारी यहाँ बगल है। तो आमने सामने है, तो चेक कर लीजिए। हाँ, चलिए सर, क्या दिक्कत है? चलिए, चेक कर लेते हैं। चलो भाई, जहाँ पे सिग्नल ज्यादा रहेगा, वहीं पे हम टावर सेट कर देंगे। हाँ, साहब, इधर से भैया। कैसे चलना है? पहले यार से चलो। ऐसे चलो साहेब। आओ, चलो। भाई साहब, देखो, पहले घर के अंदर जाना है, तो आप आगे चलिए। हाँ, हाँ, चलो, ठीक है। साहेब, ई लुब से निकरा जौन का करी? रुक जाओ भाई, रुक जाओ, चेक करने दो। डिस्टर्ब मत करिए भाई, रुक जाइए, देख रहे हैं, जैसा होगा बता दिया जाएगा आपको। देखिए नेटवर्क कितना फेंक रहा है। नोट करिए सर जी। कितना? 79। 79। क्या नाम है भाई साहब, किसका छत है ये? सर, नाम है हमार ढलई प्रसाद। ढलई प्रसाद, सन ऑफ? सन ऑफ ललई। सन ऑफ ललई। और भाई साहब, वो दूसरा वाला छत बताइए। अब साहेब ऐसा कूद पड़ो ना। हाँ, ये बगलिए वाला हुआ है। अच्छा, ये बगल वाला? हाँ, ऐसा बगलिए कूदो। सर जी, मार्कर लगाइए। अरे साहेब, रहा दो, काई लाग है, हमरे लातर रगे दे दी। नहीं, ऐसा नहीं होता है भाई साहब, सिग्नल थोड़ा हमको चेक करना पड़ता है, बार बार आएंगे। चलिए। चलिए, चलिए, दूसरे वाले छत पे चलिए। चलो साहब। आओ साहब, आओ। आओ। इधर किसका छत है? आओ, हमार हो साहब, आओ। अच्छा, अच्छा, देखिए भाई, वैसे किसी के छत पे जाना उचित नहीं है ना। अरे तो चिंता काहे करत हो, जब हमार हुए, हम साथे हैं तब। आओ साहब, आओ। हाँ देखो, एकदम मजबूत बनवाया हन, पिल्लर ढलवाए के। रुकिए, रुकिए। हैं? देखिए। ओ, कितना आ रहा है? नहीं सर जी, यहाँ पे तो बहुत लूज आ रहा है, थोड़ा लूज आ रहा है। थोड़ा टाइट करना पड़ेगा। चेक कर लीजिए, चेक कर लीजिए। ओ भाई साहब, आपके यहाँ नींबू फरा हुआ है क्या? भाई साहब, क्या नाच रहे हैं? गोल गोल, साइड में थोड़ा। नींबू लगा हुआ है आपके यहाँ? हाँ साहब, लागा है नींबू, चाही का? हाँ, तब जाने लगेंगे तो थोड़ा चार पाँच पैक कर दीजिएगा। अच्छा, ठीक, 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 तोड़वा दी। हाँ सर जी, आ गया। कितना आ रहा है यहाँ? 72। 72 बहुत आ रहा है इनका तो। चलिए ठीक है, और इनका 29 आ रहा था। नाम लिख लीजिए। नाम इनका कितना है, क्या नाम है आपका? मुरारी लाल साहब। मुरारी लाल, बाप नाम? बनवारी लाल। बनवारी लाल, चलिए ठीक है। देखिए भाई साहब, दोनों के छत पे चेक कर लिए हैं, टावर लगाने के लिए बहुत अच्छी जगह है। हाँ, हाँ। कोई दिक्कत नहीं, दोनों के छत पे टावर लग सकता है। तब साहब लगाई दो हमरे हाँ, दोनों जन के लगाई दो। हाँ, लगाई दो टावर। अरे नहीं, नहीं, आप समझ नहीं पाए। हाँ? जैसे एक गांव में एक ही टावर लगेगा। हाँ? तो चाहे आपके छत पे लगा दे या आपके छत पे लगा तब इनका कौन बात है, तो घर के हैं, हमरे पर लगाई दो, का दिक्कत है? नहीं, नहीं, ए, घर के का हो? हैं? हमरे पे लगाओ साहब। ए, साहेब का, मने ऐसे, अरे मुरारी लाल ऐसे कहबो, मने यार पक्का हितैषी हमरे लाग जाए तो जान थो अकेल आदमी घर का। झगड़ा बवाल मत करिए, जिसको लगाना हो अपना नाम रजिस्टर्ड करवा दीजिए। झगड़ा वाला कौनो बात ही ना है साहब, हमरे घर पे लगाओ, इनसे ज्यादा मजबूत है हमार छत। इतना मोटा मोटा बीम ढलवाया हन, साहब, नहीं। कौनो कमी सीमेंट में करबे नहीं किन है। एक ट्राली लागे के रहा, जहाँ दो ट्राली, गिट्टी बजरी कंक्रीट से भरपूर है छत हमार। देखो, ऐसा नहीं, देखिए, हमको इससे नहीं मतलब है, उसका बीमा हो जाएगा। अगर छत डैमेज भी होता है तो उसका कंपनी भरपाई करेगा, ऐसा कोई बात नहीं है। अरे, वो तो बात सही हाँ यार, मुरारी लाल हिताई मा यार दरार डावत हो यार, नाजायज फर्जी। पहले हमरे छत पर चेक भा, नेटवर्क बराबर आवा है साहब। रुकिए, रुकिए, देखिए, झगड़ा करना हो तो हम जाए किसी दूसरे के छत पे देखें, नहीं तो कोई बात नहीं है साहब, झगड़ा एक के नाम पे ही रजिस्टर्ड हो पाएगा। देखो साहब, ऐसा है कि बीच गांव में यहाँ हम ही दू जन के छत है, हाँ। तो भाई हमरे छत पर लगाई दो, पूरे गांव बहुत बढ़िया नेटवर्क रही। ए साहब। अरे तो पहले ये तो क्लियर करिए कि किसके छत पे लगाना है। हमरे पे लगाओ ना, कही तो है। हम कहे थे हमरे पे लगाओ आप। ए, भैया ऐसा है, वो ले चलिए मछली, नहीं हो पाएगा। सुनिए, सुनिए सर जी। क्या? एक काम करते हैं, इन दोनों लोग को बता देते हैं कि भैया अपना झगड़ा जो है वो सुलटा लो और कल हम लोग आते हैं, उसके बाद में। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, बता दीजिए, कोई बात। देखिए भैया, हाँ साहब। जैसे आप दोनों लोग कह रहे हैं कि हमारे छत पे लगाइए, हमारे छत पे लगाइए, तो एक ही लगेगा। हाँ। तो हम लोग आज जा रहे हैं, कल आएंगे। तब तक आप लोग डिसाइड कर लीजिए कि किसके छत पे लगाना है। ठीक है। और जिसके छत पे लगाना है, वो भैया अपना कागज, डॉक्यूमेंट ये सब रेडी रखना, हम लोग कल आएंगे फिर से, ठीक है ना? साहब, मोबाइल में पड़ा है मेरे सब। हाँ, ठीक है, तो उसको फोटोकॉपी करवा लेना। दूसरे गाँव में ठीक है साहब, ठीक है, हम अब्बे तुरंत करवा के लेके आई थे। ठीक, और ये झगड़ा भी खत्म कर लेना, ये निर्णय कर लेना कि किसके छत पे लगाना है। झगड़ा कौनो हइये नहीं है साहब, कौनो झगड़ा नहीं। कौनो हइये नहीं है। तो बहुत अच्छी बात है। फिर आधार card, pan card, ration card, voter ID आप सब लोग सब मोबाइल में है साहब, आपके हम भेज देबे हम। ठीक है, तो चलिए, चलिए फिर कल मिलते हैं। नहीं, आओ, हम फोटोकॉपी कराए धरे रहब, तुरंत देबे, जाओ। ओके, चलो, आइए भैया, आइए, आपका घर है, आगे चलिए। हाँ, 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 आओ। आओ साहब, आओ। अब देखो ढेलई भाई, सहूलियतन हम कही थे हमरे छत पे टावर लगवाए ले। ऐसा है मुन्ना ना, अबहिन तू बहुत लड़का हो हमरे सामने। हैं? और हरामीपना ज्यादा ना करो, टावर तो लागी हमरे छत पा। हरामीपना का हो? हरामीपना का हो मने? टावर लगी हमरे छत पा, जौन तुहें करे क हो जाओ, कइ लेव। अबे कैसे ऊंची आवाज में बात करत हत? गाय चरावे के ना याद है, पटकन ना गोड़ तहार अबहिन तक चढ़ाने नहीं तही भा। ऐसा है ढेलई कि अब जमाना जाए चुका, तोहसे जबर हन जबर, एक मुक्का मारब तो बलरामपुर नजर अइबो सोझे। अबे साले तो दूध पियत है तो हम संझा सुबेर मौसम्मी का जूस पीत है। हल्का में ना लिहो, जान लो टंगरी नोच बहाए देब, टावर हमरे पे लागी। सारा मौसम्मी निकाल लेबे जहाँ निकलत है, जाने रहे हो। एक बात सुन लो, आज के बाद तू हमरे घर में कदम न धरो, कदम। तहूँ ना धरे बे, उठ, उठ, ही लागे, उठ, निकल, अबे उठ, निकल अपने घरे, कुर्सी हमार हो बे, ऐसे बैठन अपने रोडी पे है। हाँ, वहीं से यहाँ आए ना ते, नहीं तो ठीक ना होई। ना ठीक होई। टावर कैसे लगवावत है? अबे टावर साहेब हमरे क्या लगाई है, तो देखा कर केवल अब्बे। अब उ तो भिन्नहीं बताइब, जब साहेब अइहैं तब कि टावर केकरे खिया आवे दो साहेब का, हम ये उठबे ना करबे आज। उठाओ चाहे ना उठाओ, बड़का आए रहे, दोस्त बनाई है वो दोस्ती दी, देखेन, देखेन। अबे हमहू देखेन बे दोस्ती तार, बहुत दोगला आदमी हस बे तै। तै कम दोगला हस बे, तहूँ तो वतनइ हस। अबे साले तै चतुरई में सोचत हस कि हमरे घरे लाग जाए, पूरा पैसा हमरे खिया आवे। तै का सोचत हस? अरे हम का सोचित है यार, हम अकेल कमवैया हन ना। अच्छा, जान परत है हमरे अखैया के बन भर कमाए वाले कि हमरे बहुत ढेर पैसा आवत है। अब ये समोसा खवा के लाए हन, कैस भुलाई गवा, देखत हौ कैस भुलाई गवा। हे मुरारी भैया, देखो हम अबहिन सहूलियत से समझाइत है, ज्यादा भाई चिल्लाओ उल्लाओ ना, कि तो जो कहूँ मेहरारू हमरे निकल आई तो अब्बे करकराहट बहुत बुरा होइ जाई, जान लो ईंटा आधा चली जाई। हाँ? धमकी केका देत हस बे? तोरे मेहरारू से कम करकर ही हमार मेहरारू। सुबेरवा चार तसला गोबर बहावत ही, मारी ऐसा थप्पड़ कि उल्ट जाबे तै। यार, हम तो ई सोचित है ना कि कौनो अब्बे अनरथ ना होइ जात ना, पोको डंडा करे हो, मेहरारू आइ गई तो जान लो बड़ी समझ। हम चले जाई अंदर भाई। जाओ, जाओ अंदर जा, लायक है ये डरपकऊ, भिन्नहीं बताइब तुहैं। आवे दो, टावर तो साहेब हमरे नहीं लगे हैं। अच्छा, पहले आवे दो, पहलन का है भैया, इतना छटपटात हो, तिलमिलात हो। ए, साहेब, साहेब, नमस्ते। आइयो साहेब, बैठो, बैठो, बैठो साहेब। नमस्ते, साहेब, बैठो, नमस्ते। बैठो साहेब, बैठो, बैठो साहेब। अरे, बैठो। सर जी को भी बैठने दीजिए। अरे, अरे, लो साहेब, बैठो। लो, लो साहेब, बैठो। तो साहेब, या लो, हमार कागज जौन जौन बताए गए ठीक है भैया, तो साहेब, फैसला हो चुका है। हाँ, साहेब, भाई, इसका मैप बना दीजिए। अरे साहेब, नहीं, फैसला कौनो नहीं भा साहेब, फैसला तो वहीन बाकी है, टावर लागी हमरे घर पर। फिर यार, फिर वही बात करत हो। किचकिच लगता है नहीं खत्म होगा। चलो ठीक है, कोई बात नहीं है, इनको पहले पूरा नियम बता दो यार। हैं? भैया देखो, दोनों लोग बहुत ध्यान से पहले नियम को सुन लो। हाँ, नियम। ठीक है, नहीं तो बाद में बोलो कि सर आपने ये नहीं बताया, वो नहीं बताया। जो एग्री होगा उसी के घर पे टावर लग जाएगा। हाँ, कोई बात नहीं। हाँ, बताओ साहब, बताओ। नियम ये है कि जैसे 20 लाख का टावर आपके छत पे लगेगा, हाँ, हाँ। उसका 10% आपको सिक्योरिटी के रूप में हमारे पास जमा करना पड़ेगा। हाँ? जैसे मान लीजिए आज हम आपके छत पे टावर लगा दें, हाँ। बाद में आप बोल रहे कि सर ये हमारे समझ में नहीं आ रहा, दिक्कत हो रहा है, निकाल के लेके जाइए, हाँ। तो हमारा 20 लाख का घाटा लगेगा। हाँ, हाँ। इसीलिए जो हमारा लगवाने का खर्चा आएगा, वो खर्चा सिक्योरिटी के रूप में हमारे पास जमा रहेगा। हाँ। अगर एग्रीमेंट से पहले आप लोग निकालने के लिए बोलते हैं, तो वो पैसा भैया हमारे पास रह जाएगा, नहीं तो जब एग्रीमेंट खत्म होगा तो हम आपका पैसा वापस कर देंगे। तो मतलब कतना पैसा जमा करे के पड़ी साहेब? अब 20 लाख का 10% 2 लाख, इतने का इंतजाम आप लोग कर लीजिए। जो कर लेता है उनके छत पे लगा देते हैं, छत तो दोनों सही है भैया। चलिए ठीक है भाई, आपको पैसा जमा कर दीजिए आप। अब साहेब इनहीं लगवइहैं और का? नहीं साहेब, हमरे पैसा ना है। नहीं, नहीं साहेब, ये बड़की गंगू रउताइन बनत रही, पैसा इनके ढेर है भाई, इनके मेहरारू भी कमाती है साहेब। एक काम करिए ना सर जी। हाँ? ये लोग की बस की बात नहीं है अब लगाना। चलिए, चलिए कहीं अरे और ना, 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 रुको साहेब, रुको। देखो मुरारी, हाँ? अबहिन कहे थे भाई, झगड़ा कइ दो खतम, और जस आपस मा रहेव मिला, वैसे जाओ मिल। आधा तू लइ लो, आधा हम लइ ली, 25,000 तू लिहो, 25,000 हम लेब, टावर पैसा तू धरियो, नौकरी हम कइ लेबै, और पैसा मिल बाँट के दे दीन जावा जाए। अब ई तो बहुत बढ़िया बात करे। वही तो कहा। पहिले नी बात कइ ले क चाही, झूठा हमहू तुहू लड़ गए, दोस्ती में दरार आई तुहे तो तन गयो ना। क्या बात कर रहे हैं आप लोग भैया? हम लोग जाएं दूसरी जगह। साहेब, आप कोहे छत पर लगाई दो। हाँ, चाहे जेकरे कौनो दिक्कत नहीं है। हाँ, तो भाई, ये इनका डॉक्यूमेंट हमको मिल गया है। हाँ, तो साहेब, इनहीं लगाई दो, कोई दिक्कत नहीं। पैसा आप पहले जमा कर दीजिए और इनके नाम पे चार्ट बनाइए आप। लेकिन ढेलई, हाँ? मान लो हमरे छत पे लगाई दिहिन, हाँ। और हमार धान कटा, हाँ। ओका झुरवावे के भई, तब कहाँ झुरवाई? अरे, जानित है यार, ठंडी के महीना में तोहरे मेहरारू चिप्स बहुत बनावत है। हमरे छत पर सुखवाए यार, धान वान सब लाए धरे दो, कोई दिक्कत नहीं। चलो ठीक है, और का? तो पैसा के व्यवस्था करो, और का? लेकिन ढेलई भाई, हमरे पास 50,000 रुपया है। 50,000 है? हाँ। 50,000 रुपया हमरे पास है, हमहू दे देबे। अब 1 लाख तो पुरियाना यार। ए यार, बात तो सही कहो। साहेब से बात करो। साहेब, देखो, हमरे लोगन के पास जोड़े बटोरे कुल 1 लाख रुपया आवत है। हाँ। सर जी, आप भी किस गरीब खानदान में लेकर चले आए हैं, इनके पास पैसे ही नहीं है सिक्योरिटी के, कि क्या टावर लगाएंगे हम लोग? बात तो सही कह रहे हो यार। चलो, चलो, सर। नहीं, नहीं, रुको, रुको साहेब, रुको, रुको, गरीबी की बात ना करो साहब, पैसा बहुत है, लेकिन तनी एक जाए के पड़ी। ले थोड़ी ना रहे हैं भाई साहब। हाँ, वो तो बात है। फायदा है, 50,000 महीने आने लगेगा। यार? तो हम का बताई, हमरे पास कौनो जुगाड़ नहीं है। यार, तो हम ई सोचत रहे, चलो मौसिया से ले ली कर्जा। अब लगाओ तू अपने मौसिया के लगे फोन। हाँ? लगाओ। लगाई फोन मौसिया के लगे। हाँ। ए साहेब, जाओ ना, जाओ ना साहब, 2 मिनट रुको। करा जात है। जल्दी करवाइए भाई। हेलो, हाँ फग्गू, बप्पा क अपने फोन दो। हाँ, हाँ मौसिया के यार फोन देव यार, हियाँ बैठा है साहेब। हाँ, पानी चलावत है तो जल्दी लेके जाओ, देव। हाँ, हाँ, हाँ। हेलो मौसिया, पाए लागी। अरे ढलई बोलित है। हेलो, हेलो, आवाज नहीं आवत है मौसिया। अच्छा यार, आवाज नहीं आवत है। आवाज यार, आवाज नहीं आवत है। हाँ मौसिया, हाँ, हम ढलई बोलित है। अच्छा मौसिया, ये कहत रहेन, एक जने साहेब आए हैं तो। ठीक है, रखित है मौसिया, रखित है। हाँ, जल्दी आओ मौसिया, तई जल्दी करो। हाँ, पहुँचाओ हाली, रोक्या हन। आओ। ए साहेब, बस 10 मिनट रुको, मौसिया आवत है, खेते में पानी चलावत रहे। अच्छा, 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 हाँ। ठीक है, ठीक है, आ जाए दीजिए। चार्ट बना लेते हैं ना। हाँ, हाँ। चलो, एक गिलास पानी पिला दीजिए भाई साहब। पानी लाओ यार, अपने घर से। हमरे क्या बर्तन जूठ है, मेहरारू हमरे बहुत निकम्मे निकल गए। हाँ, तो देख के। ये चार्ट हमको इस बार समझ में नहीं आ रहा कैसा बनाया है, थोड़ा समझाइए। एक काम करते हैं ना, टावर यहाँ पे लगाते हैं और जनरेटर इस ए, मौसिया आ गए। ठीक है? और सोलर पैनल इधर। लाओ पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा लाओ, साहेब कह जाई मौसिया। रुको, पहले साहेब से तो मिलाई दो हमें। हैं? साहेब से तू का मिलबा मौसिया, हम लोग बात करे, हम पैसा दियो। नहीं, मिलाओ पहले, देखी तो कौन साहेब। तो बैठो, मैं बैठो, तब मिलो साहेब से, बैठो। ए साहेब, इधर केबिन बना दीजिए गार्ड का। ए साहेब, अरे केबिन बाद में बनायो, पहले पैसा लेखे कि नहीं लेखे, बताओ। अरे लाइए ना भाई, पैसे लाइए। चार्ट बना रहे थे। अरे पैसा है मौसिया, मौसिया हमरे आहे, पैसा ले लो आप। हाँ। सर जी, तो गड़बड़ होइ गया, जेका वहाँ पिछले गांव लूटे रहे, वो नहीं आई गए। ये तो बड़ी मुसीबत होइ गई, अब का कीन जाए? तो कुछ दिमाग लगाओ साहब, नहीं तो फंस गए हो हम। ओ, ये तो बहुत बड़ी मिस्टेक हो गई यार। पहले तुमको देखना चाहिए था। थोड़ा सा गड़बड़ हो गया सर जी। ये जनरेटर लगने की जगह, इन्हें टावर यहाँ पे नहीं लग पाएगा। ये तो जनरेटर ही सिर्फ लग पाएगा यहाँ पे ना भाई। चलो, मशीन चलो, निकलते हैं सर जी। रुको, रुको, रुको। ए, साहेब लोग, ए, रुको। रुकने का क्या बात है? रुको तो। रुको यार, ए, रुको, रुको। मौसिया भेटाई ले। क्या बात है सर, क्या बात है? टावर तो देखो ही अब ना लाग पाई। टावर ना लाग पाई, समझ गए ना हम। क्यों? ये बताओ, हमें लूट के आयो रहा वह गउँवा से। तो का जान रहा कि नातेदार हो का हमरे लूट लेबो? हैं? क्या चाचा, क्या बात कर रहे हैं? मौसिया लूट ले गए। अरे हम लोग ये कार्ड देखिए। ये कुल बड़े जाल फराड है, कार्ड का, हट, हट। कार्ड दिखावत हम। अरे तू नाहीं जाने रहा? अरे हम नाहीं जाना। ए देखो जान, टावर के नाव पर ऐसे हम आए, ये दोनों मिला भैया समझाइन कुल हवे, जाए न दिहो। और भैया कहिन 2 लाख रुपया जमा करो और तुम्हें जो है 25,000 रुपया महीना उ गार्ड के नौकरी पुरनिया मनई दे देबे। ए लालच में आइ कहिन दुई ओसर नवई लावा रहा, दुआरे बांधी रही तो बिकाए गई। हाँ। इन्हें चक्कर में। और पुड़पुड़िया मोटरसाइकिलिया, हाँ। वहू बेच का देखत हो पैदल आई थे। टावर लगेगा, टावर लगेगा आपके यहाँ ना। चाचा, आप समझ नहीं पाए बात। अच्छा, जैसे प्रोसेस में चल रहा है ना वो। इनका हम 2 महीना से फोन करी था, ये फोन नाहीं उठावत है, स्विच ऑफ आवत है। ये लूट के भाग गया है। यानी ये लुटेरा हुए। ये बहुत बड़ा लुटेरा, टावर के नाव पर फ्रॉड करता है। ये बताओ, हम बाद में पता किन सब जगह टावर लागे के कोई पैसा नहीं लागत है भैया, हाँ? सब फ्री में लागत है टावर। हाँ। ये खाली हमरे लोगन का गांव के जनता का लूटे आए रहा, लूट ले गया। और तुहू लोग अब लूट जाते तो हमसे पैसा ना मांगे। ठीक है, ठीक है, नहीं लगवाना तो कोई बात नहीं। बच गए। चलिए, चलिए, चलिए। सुना, सुना, पैसा, पैसा कहाँ है जौन लूटो तवन पैसा? पैसा मिल जाएगा आपको, आप खाता नंबर नोट करवाइए। नहीं, नहीं, मौसिया सुन लो, पैसा नगद ले गए रहा, नगद लो, उन्हें मारो चार चार जूतो, ले चलो थाने पे ही लगा लागे। हाँ, देखो। झगड़ा बवाल क्यों करना, झगड़ा बवाल? देखो, झगड़ा बवाल कुछ नहीं करे। हाँ। इन्हें पहले तो थोड़े हाथ की सफाई कर लो, थोड़ा सा। आए, अब ओकरे बाद नहीं जो पुलिस। अरे ताकत हो की हो रहो? इन्हें ले चलो, इन्हें पुलिस थाने ले चलो। मशीन मशीन तो बाद में ले जाओ, पहले चलो।